अब इनसे पूछा, इनका का दिक्कत यह है? का दिक्कत यह दाई? हमका तो बहुत अजब दिक्कत होइ गई। किधर के? पाँच साल थी, गाँव वाले प्रधान तू है। हाँ। तुहू दे देबे ब्लाउज से धोती के। हाँ, हाँ। हाँ, धरे रहे। हाँ। बाप इनके सब फूँक दी। गाओ। रोम रोम भाइयों। यार, ई बतावा, हाँ। कि कैसे प्रधान के जिताए दिहा तू? अब जेका तू लोग जितवाए हो, जिताए। अरे, ई ससुर कौनो काम का प्रधान बा? ना बतावा। कॉलोनी देहन, ना कुछ देहन। का देहन केहू के? कुछ नहीं देहन। मतलब इहे होत है, इनका जिताए दीना, और जिताए के बाद इन्हीं के दुआर हम लोग खोदत है। और ये एक चीज में कौनो काम नहीं करे हैं। एक काम करो, जा उठ के ना, तू जा प्रधान के बुलाए के लियावा। अगर आज हमार बात ना सुने ना, तो आज बुराई बा उनके, ठीक है? ना तो उनके प्रधानी से स्टे करवाई दे, जान लिहा। का चीज हमका लोग के दे हैं? ना तो का कहे आज तक हमरे बाबू को पेंशन दे पाएन, और ना तो का हमरे महतारी के पेंशन दे पाएन, और ना हमका कॉलोनी देहन। हम कुंवार मनई, हमका रउआ पेंशन तो बनवाई दे चाहिए उनका। का चीज देहे यहाँ सब जने के? कुछ नहीं दे। इनके बिना आधी आधी रात तक मरत रहे। गए हुआँ कहेन करमेसिंग जा कराई आवा, हियाँ कराई आवा, हुआँ कराई। पूरा छपवाएन है। हाँ, पोस्टर पूरा आधी आधी रात तक छपवाएन, कहेन जा बच्चा हो, लइके हुआँ पोस्टर छपवाई आवा, हियाँ छपवाई आवा, फलाने किहाँ जा, 200 रुपया दे के उनका वोट जीत लिया। का चीज देहन हमका लोग का? कुछ देहन तो केहू जने का? एक काम कर, तू उठ के जा, उनका बुला के लिया। आज तक उनके घरे आया, जब से जीते उनके घर खटखटावत रह गया, "ए प्रधान जी, ए पर," आए निकल के बहरे। निकल के भाग जाते रहे। निकल के भाग जाते ना। हाँ। एक काम कर, जा तू उनका लइके आवा, अगर आन ना आए ना, तो हियाँ सारे प्रधान का पटक के मारब, जूता उतार के मारब। जा तू उनका घुरा के लियावा, आवा हियाँ तो बताई। ए प्रधान, बहरा निकला हो। कहाँ बाटे? ऐसे जीते के बाद तोका नखरा होत का? प्रधान, निकला त आँख ना है प्रधान। प्रधान, ए यार, कहाँ बाटा? का हो, का हल्ला मचाया है तुमने? कॉलोनी वॉलोनी देबे कुछ कि ना तू? का करबा कॉलोनी लेके? का है, जीते के बाद ऐसे थोड़को कोनो करा था? ठीक है, ऐसे करा था। हाँ। हाँ। तब तो जब नहीं जीते रहा तो भैया सर साहब, आज हाथ जोड़त रहा। हाँ, तो अब हाथ जीते के बाद अब बड़का अब तू हमारे जो नवाब बना बा। हल्ला गुल्ला ना मचा दुआरे, आराम चला हुआँ बैठ के पानी डाला, नाश्ता पानी करा, तो आगे बातचीत होई, समझा? चला ठीक है। टेंशन ना ला, टेंशन मत ले। आपके प्रधान बनाए, ऐसे सपोर्ट कर दे, एकदम विधायक बन जा, तो घर दुआर तान के ई यार, ऐसा प्रधान मिल गया है कि इनका पानी दाना गणगोबरी तक का हमका करे के पड़ता है। इनके चार ठे दुआरे मनई आवा तो पानी दाना पियावे के हमका पड़े, फूल माला लेके इनका बैठे के पड़े। एक तो अउते नहीं, जब से जीत गया है, मनई के सामने अउते नहीं, हम इनके देखावे के पड़ा था। सबके पानी दाना दे दे, ई खाई ले। का माई, का दिक्कत या तोहका? अरे, हमका तो बहुत दिक्कत या। का भवा? ठीक है। अब आधो तनी कारी पैठारी जाते है, ओढ़नौ फूँक दे। के फूँके से? तोहार बाप। हमार बाप फूँके तो काहे प्रधान के दुआरे तू आई है? हाँ? संत के मार ब्लाउज पाँच सात ठे फूँक दे। बड़ी दिक्कत हुई ना, तो प्रधान के बुलावत है, नहीं शिकायत करा, नहीं चलिए अब इनका बताइए का दिक्कत भई है। आवत हैं 2 मिनट में प्रधान जी। ए प्रधान, प्रधान हो। का दिक्कत या भैया? अरे, सब जने का। अरे, अरे यार, प्रधान जी। प्रधान जी। बढ़िया, बढ़िया है। आओ प्रधान जी। बढ़िया, बढ़िया है भैया, बढ़िया। का हाल चाल भैया? बढ़िया है, बढ़िया है। मतलब प्रधान जी। आओ दाई, ठीक है। हमका ठीक नहीं ना। ठीक, का दिक्कत या है? हमका बहुत दिक्कत है। अच्छा, दिक्कत दूर होई। अब बैठा ला, ला खटिया लिया। ए प्रधान जी, हियाँ पहले बैठा। पहले ला खटिया बैठा तू। माई पहले समस्या समझा। हाँ, ला पहले तू पहले खटिया बैठा। पहले दुनिया के हमार लोग का समस्या समझा कि ना समझबे। हाँ। लेकिन पहले जान ला, तोहका ई जिम्मेदारी जरूरी है कि का का दिन ला पहले का पहिना। हाँ। अब एकरे बाद तू का कहा, ए पहिना प्रधान जी का हाथ। जीते के बाद तो वाह, मुबारक हो। मुबारक हो। ऐसे सेवा बनाए रहा। सब तो बनावा रही और का कहा ताली बजावत रही, लेकिन पहले सुना, ये बात तोहका जरूरी है, पहले इनके बुढ़ापा को पहले समझा का इनका दिक्कत भई है, इनका मजबूरी समझा, एकरे बाद हमार लोग का मजबूरी, हमका कॉलोनी दे दिया तीन चार ठे, मिली, सब और मिली। 2-4 किलो गहना दे दिया, हाँ। और चार पाँच ठे मेहरारू दे दिया, मिली, और सब बची कुची तो तीन चार ठे लड़की दे दिया। ए, बैठा पहले, बैठा, पानी डाला पिया, पानी डाला पिया। मतलब इनके लोग बिना सब कुछ मांगते हैं, अपने बिना नहीं पानी उनी पिया ला, ला पानी उनी पिया, ला पानी उनी पिया। हाँ, अब इनका दाई ला पानी उनी पिए ला। अब इनका दाई की मजबूरी समझा करा, दुआरे तो ही वोट मांगे बिना ला। हाँ, हाँ। माई को उठा के लेके गाड़ी पर बैठा के लिया करा। अब इनसे पूछा इनका का दिक्कत यह है? का दिक्कत यह दाई? हमका तो बहुत अजब दिक्कत होई है। किधर के? पाँच सात ठे गाँव वाले प्रधान तू है। हाँ। तू दे देबे एक ब्लाउज से धोती पहने। हाँ, हाँ। हाँ। धरे रहे, हाँ। बाप इनके सब को। का हो? ऐसे होई? अरे तो हम का करी यार, अब उन फूके ने, ओकरे तो हम का करी बताओ, अब इनसे पूछा इनका दिक्कत का है? गंधात या हमहू गंधात रहे, नवा नवा पे हाँ। पाँच ठी ब्लाउज। अच्छा। हाँ, सब मिली। टेंशन ना ला, सबके सिर्फ होई। हाँ, तो इनका दियावा और का कहा दिन ब्लाउज अब हम नहीं का करें, अच्छा। चला हाँ। उनसे भाई पूछ के आए ना, काहे बिना जलाए दिहन इनका ब्लाउज धोती लत्ता। हाँ। हाँ, ऐसे हो जाए तोहरे राज में। ना, ऐसे बुढ़ापा में नहीं का करें, अच्छा बुढ़ापा बताओ। है, इन्हें सबके सपोर्ट तो हम आज प्रधान बना ही। हाँ, तो आज प्रधान बना तो कोनो ऐसा हो चाहिए बतावा। नहीं, ऐसे गलत बात है। रात में पोस्टर छपा कुछ दे है। अरे मिली, टेंशन ना ले, सबका मिली, जौन सेवा सब बताया, सबको होई। का मिली? बतावा, बतावा। का दिक्कत है? अरे बहुत दिक्कत है, कॉलोनी नहीं मिलत है। हाँ तो मिली, अबे फार्म भरे, मिली? अच्छा। फार्म भरे, 2-3 महीना रुका। का बम्बई? सब है, सब पानी टंकी चलती है, पूरे गांव में कनेक्शन होता है, टेंशन ना ले, सबका। पाइप बिछा के चला गए, वो नहीं करे। हाँ, आए बे, रुक जा बे, थोड़ा काम चलता है, अगली बगली सब हो गया तो फिर होई तो लोग ठीक है, अरे नारी वारी बनी कुछ? सब बनी, जब पहले एक काम हो जाए तब बनी। उ त्रिकोणवा बनावा ही नहीं देता है। सब बनावा देंगे, सब। औदा उदा हटावा ही नहीं देता सब है। हटावा देंगे, औदा हटाइए, चराई हटाइए, सब हटाइए। कब नहीं बा, कब हटाइए, अच्छा बतावा। बस। आवा तोहका अपने दुआरे के रोड दिखाई दी, बतावा, ये ऐसे चली चला देखी, चला देखी। चला, चला, आवा उठा। ए, चला इनका दिखाई के पहले कैसे हमें दुआरे के रोड ये बताए, प्रधान हो कि यार ऐसे करना, जिताए इनका रात दिन करा जाता। चला ठीक है प्रधान, चला। चला प्रधान। चला। चला। प्रधान जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। आप लोग के दुआ से जीत गया ही। जी। हाँ, आपकी रोड वोड बन जाई, आपके घर में बनत है, जौन दिक्कत हो बताया, सब सेवा पानी होई आपके। हाँ, ई रोड पक्की होए चाहिए। हाँ, सब हो जाई, पूरा आरसीसी का। आरसीसी हो जाई, पूरा नाला बन जाई, हाँ। जौन खर्चा पानी नारी वारी सब बने चाहिए, जितना कचरा बा सब साफ होए चाहिए। साफ रही, सब साफ रही, पूरा इधर से उधर पूरा आरसीसी रोड बन जाई। हाँ। ठीक है। हाँ। जीता है, हाँ। आपके ध्यान कराई रोड वोड का। हाँ। हाँ, चलिए फिर। झगरू प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद। झगरू प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। झगरू प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। झगरू प्रधान जिंदाबाद। एक बात जान ला प्रधान। हाँ। हमार जान ला, आज ये दुकान पे लिया के आए है तो हमका का कहन गुटखा और दू ठो सुरती दिया है, तब तोहका मानब कि तोहका हम प्रधानी जिताए है। हाँ। नहीं तो जान ला भाई, एक तो ना तू कॉलोनी हमका दिया जब से जीता, 2 महीना हो गया तोहका जीते, सारा घर भर लग के आधी आधी रात भर ला के तोहका वोट जिताए कि नहीं जिताए, ई बता। बात सही या भाई, जीता है, आराम आराम करा, बढ़िया से खाया पिया। हम आराम आराम नहीं जाए, ठीक है? अरे जब हम रात भर जागा है तो तू जाके हमका 1 महीने तक अरे खुशी दिन है, पार्टी ले गुटखा उटखा का खा दे। तो का ये दारू पियो क्या? दारू का मुर्गा उर्गा मंगावा। कब मंगाओगे? हाँ, परसों मंगाओगे, आराम करे जब। अब भाई हमें जान ला प्रधान, तू अब वो है हमार, वो है। ज्यादा ना बोला, हाँ। ज्यादा ना बोला। प्रधान बना होगा तू अपने घरे खो दे दे। ज्यादा ना। यही मारब, ये उतार। हाँ, वाह। ज्यादा का? ये बोली ही है, बताओ। प्रधान गई। के है प्रधान के मानी? बताएगा तू। अब ये मारब पकड़ जूता। वो तो मैं बताई थी। के है? ये चला। हाँ, भाई, रुका, रुका, बताए थे। ये हमको तो बुला ही लिया। ये क्यों तो है प्रधान जान ले, अगर हमरे हाँ, यार। अगर तो होगा, तो बहुत लफड़ा हो गया यार। हाँ, यार। अच्छी कॉलोनी दिया, ना कुछ दिया कि गुटखा कहा था, साथे आते हैं तो गद्दारी कर। हाँ, आवत है, आवत। यहाँ आ जा, जानी है भाई। रुका, आवत है, 5 मिनट में आएगी। हाँ, बोला ही है। आवत है। नहीं तो आज आवत है। अकेला तो कहीं पीट जाओ, जान ले। आवत है। बताओ तो यहाँ तुम्हारे अरे यार, साथे रह गया, गद्दारी करता है यार ये। का भाई यार? हाँ, बताओ यार। का भा? हाँ। का बताओ? कैसे मारा? ले, ले। आज तो मार दो सारे को। प्रधान साहब, ए प्रधान, ए भैया, भाई, कभी कभार ऐसा प्रधान मिले थे भैया रे, देख ला। ए भैया रे, देख ला, ऐसा प्रधान मिले चाहिए। जेकरे खातिर आधी रात दिन रात एक कई दिन हम हमारे घर में एक कई दिन इंतजार प्रधान जी के साथ होंगे पीटर को। ऐसा प्रधान को मिले। ए भैया, ऐसा प्रधान। हेलो गाइस, गाइस, आप लोग चैनल को सब्सक्राइब करिए, हम लोग इतना मेहनत किए हैं। अभी देख रहे, पूरा हालत खराब हो चुका है और इसका पार्ट 2 भी आने वाला है, प्रधान जी पार्ट 2। ये पार्ट 1 है, जो कि पार्ट 1 में हम लोग समझ लीजिए इतना कॉमेडी किए हैं, और पार्ट 2 में प्रधान जी पार्ट 2 एक दूसरा पार्ट आने वाला है। आप लोग चैनल को सब्सक्राइब करके रखिए। प्रधान कैसा लगा, सब बताने का, कमेंट करके बताइएगा। प्रधान जी अगर अच्छे लगे हो तो आप लोग चैनल सब्सक्राइब करिए और कमेंट भी करिए कि प्रधान जी अच्छे लगे कि नहीं लगे, ये काम बढ़िया कर रहे हैं कि नहीं कर रहे हैं। और फिलहाल हम लोग से भैया बहुत झगड़ा हो चुका है प्रधान जी से, और बल पेले हैं, हमको भी पेले हैं, इनको भी मारे हैं, और बल हमारे इनका झगड़ा हुआ है। और अभी आगे आगे हमारा दूसरा पार्ट शूट होने वाला है। आप लोग देखिए, कल इसका दूसरा पार्ट आने वाला है। आप लोग चैनल को सब्सक्राइब करिए।